केस भौजी, का हाल है? ठीक है भैया, बैठी है ऐसे। केस बड़ा जमाए उमाए के बैठी है? का करी भैया? कतौ जवइया है का? नाही, कहाँ जाबे? कहाँ गएन भैया? गा बजारे सब्जी लावे। सब्जी लावे? हाँ। हम तो देखे पता ना कौन मेहरारू बैठा के लिया जात रहन। के का? एक ही मेहरारू बैठा के लिया जात रहन। कहाँ? उधरे लइ जात रहन तो बजरिया के तरफ। आवे दे तो उनको आज बताई। गए सब्जी लावे, कहन जात ही सब्जी लावे, मेहरारू बैठावत हाँ, ढोवत हाँ हो। आवे तो उनको आज बेला नहीं लाए, खातिरदारी करब उनका। का भौजी, भैया ध्यान ना देतू का? अरे थोड़ा ध्यान वान देखे जाया करा। अरे ध्यान देत होतू तो भैया ऐसे करतेन? अरे वैसे करत हन, इहाँ से बताए कुछ निकलत हन, बहरे जात हन, कुछ करे लागत हन। अरे देखे रहा ना, भैया छटक जइहें तोसे। छटकिन गा हाँ, आवे तो आज उनका हम बताई। अच्छा भौजी, चलत ही मैं। चल चली? भैया, चल। हाँ, हाँ। चल। अच्छे से खबर करू भौजी, भैया के। आवे जाता उनका। केसो सत्यम भाई, का हाल है? ठीक है। केस यार तू घास पीटत है आज? हाथे से। हाँ, उ तो देखत है हाथे से पीटत है। का भा फिर? अरे कुछ भा ना, पूछत है यार, तू तो ऐसे। पीटी न का? अरे पीट ले, पीट ले। हाँ तो फिर? यार तोरे भैकरा कहाँ गएन बड़को जने यार? बैठा हाँ घरा। घर बैठा है? हाँ। लेकिन एक बात यह है यार। का? भैकरा तोसे बहुत काम करवावत हैं। अरे तो का भा, बड़ा हैं तो काम करउबे करिहें। वो तो सब ठीक है यार, काम करावत हैं, लेकिन कुछ जानत है कि नहीं? का जानी? बड़को भैया तोरे चंडीगढ़ में जगह लेहन। हैं? जगह लेहन, तोको ना पता है का? नहीं तो। अरे यार, छोट भाई है, तोको बतउबे ना बहन। हमका का कर बताइए? इहे ना, एका देखा था कि नहीं? का हो? भौजी तोरे, अरे लाली, लिपस्टिक रोज लगाए के टहरत रहत ही। इहे इतना ब्यूटी पार्लरो जात ही यार। अच्छा। ओनहू खातिर उनके बैंक में जानत हा कितना पैसा जमा है? कितना? कल यार रस्तों में मिला रहन ना। हाँ। 4 लाख रुपये जमा है। 4 लाख? तोरे खाता में कुछ जमा है कि नहीं? 5000 है। तू ऐसे रहबे, ये घासे पिटबे तू। बल्कि 1000 आज खर्चा भी नहीं, कहन लाए दे, दे देन, वो 1000, 4000 बची। इहे तहार सहूर रहे ना, तो तू घासे पिटबे, बेकार होई जाबे। जब तहार मेहरारू आए ना, तो का मयाबो न करे। भैया, ये कहम जिन रहा। तो का करी फिर? का करा ना, ओकर जवाब ले, उनसे पूछा कि भैया साथे रही त हमहू, हमरो बराबर के हिस्सा अटे, हम हियाँ घरे कटी, मतलब पूरा काम हम करी, और तू हियाँ हुआँ बना ले, हमका बताया काहे नहीं? तू झगड़ा लगवावता है ना? ठीक है, हम झगड़ा लगवावत है, लेकिन ठीक है। अच्छा, तू बतावा, हुआँ बनाए लेहन, तोहरे नाम का बनाएन? आज तक कुछ करेन तोहरे खातिर? कुछ करेन कि ना, बतावा? सही कहत है, लेकिन यार, कल 10 रुपये की चड्ढी लाए रहे हैं, कपड़ा वाली। बस, ये चड्ढी में तो खुश हो रहबे। तो का करी फिर? अब तहार जौन मन कहे, अब हम बतावे काम आटे, हम बताए दे, बाकी तहार जौन इच्छा कहे, तू करा। चला फिर, अब बताए थे उनका हम। चला ठीक है, हम जाते हैं फिर। बाकी ध्यान दे रहे हम, आज काम जौन हम करत ही भाई, नहीं तो बाद में कहबे पड़ोसी में कब कुछ बतउबो ना भा। ठीक है। ठीक है भैया। चल ली भाई, जल्दी जल्दी। केसो अनुपम भाई? हाँ भाई। का करता है यार तू? अरे हमका सफा कर दी यार, आरी आरी बहुत घास होइ गई है यार, है ना परदेस में। तू यार अटक के मरता है, एक हफ्ता है बहुत होगा, घरे बैठे के चाही, हियाँ का करता है? यार शरीरिया बैठ जाए तो फिर रवाई जाए। अरे कहाँ का था छोटको भैकरवा? वह घरा जुटा है, काम करता है। का काम करता है? अबे तो हम यार आवत ही देखे तू पता ना कहाँ मुँह गाड़ी लेके जात रहा यार। नहीं। और का यार? तू झूठ बोलता है यार। हम झूठ ना बोलते हैं बे, गाड़ी लेके इधरे गवा है। और वो ना है, एक ही लड़की बैठा है रहा सथवा। और कुछ जानते हैं कि नहीं? कौन लड़की हो सकत है यार? कुछ और जानते हैं ओकरे बारे में कि नहीं? शहर में रहा था, कुछ खबर रखा करा। अब यार एक हफ्ता बिना आई थे, एक हफ्ता एकदम सही रहा था मेरे साथ, अब का जानी हम। सुने ओका यार पैसा वैसा खाता में भेजत रहा था। हाँ, थोड़ा बहुत डालत रहे। अरे पैसा भेजत है तो ओका कुछ ध्यान दे करा, अब पार्टी बाजी रोज करते यार उ। पियत का? अरे और का तोका पता ना है? हमका थोड़ी पता है यार, दारू पियत ना पता, उनका बोकला निकाल दी। अबे परसों यार हुआँ पी के उल्टा रहा, उ तो कहा हमसे आवत रहे त लिया काहे होका। रुका आज इनका हम बद्दी निकाल देते हैं ना एकदम। ना ओका ध्यान दे, इतना जब पैसा भेजत है तो भाई पूछा करा कहाँ खर्चा करत है, का करत है, एकर तहे फर्ज बनत है। यार हम घरे भी नहीं भेजी थे, ई थोड़ी जानते हैं को पियत ही उड़ावत हाँ। अबे पिछले महीने में दुई बोरी गेहूँ बेच दे रहा, ई तो कहा अम्मा तोहरे बताई कि नहीं? नहीं बताई नहीं। ठीक है, छोट लड़के यार ना बताए होइहैं। छोटकन के ज्यादा मया थी ना। लेकिन इस तरह भाई भाई में चले ना जानता है। जब तक चले चलावा जाए, का करे के है? चलावा ना, उनका जाए सुधारा आज तू। हाँ, तो उनका सुधार दे, पूछब ना कितना पियत ही, कैसे पियत ही। चला ठीक है, चली हम। उनका जाते ही लाइके एक पौआ दइ देब हम खुदे, कह देब लेकर पिया। नहीं, नहीं, जिन करे, छोट भाई हैं। नहीं, बर्बाद होत हैं तो ढंग से बर्बाद कर दी ना उनका। नहीं, नहीं, इस तरह ठीक ना है। चलो ठीक है, हम चलते हैं फिर, हैं? हाँ, चला जा। ठीक। कैसे शिवम? हाँ भैया। का हाल है? मस्त है भैया। कैसे आज अकेले इधर जाता घूमे यार तू? का अकेले अकेले घूमत रही थी? कहाँ गए तोरे परम मित्र सचिन? अरे घर होए यार वो तो। घरा ना आए हैं? हाँ। यार वो हम तो देखे तोरे गर्लफ्रेंडवा के ना। हाँ। लाइक इधर जात रहन, वो गड़िया पे ना। ढंग से ऐसे करत रहन। ढंग से बोला, ई समझे, इस तरह नहीं बोला हूँ, बहुत अच्छा मित्र है माँ की। ढंग से ना बोलते ही, जवन है वो बतावत ही तोका। नाही यार, होई नहीं सकत यार। हमसे कहत रहन, का जानी कोनो होटल जात रहन यार, योयो लिया गएन, हमसे बताएन जात है योयो। सही, सही यार। हाँ। यार, हमको तो इतना नहीं जानते कि ऐसे बात है। अब का करबे, बहुत मिठान रहित है दोनों जने के ना। आज तो मिलने बताओ उनका हम। और तो और, एक दिन यार बजरिया में टिकिया खवावत रहन ओका। टिकिया? हाँ, कहाँ है माँ बाबू, हो माँ सोना, वो सब अपने हथवा से खवावत रहन उनका। कहो? और का? रुका यार, आज उनको छोड़ा ना, मार मोर कहीं भाग दे, बता देते ये ऐसी करनी हमारे साथ तो। जा देखा ना, फुर रह जाए तो है। कम जाते तुरंत। ठीक है। का हो? खूब दारू पियत आजकल, हाँ? के कहत है दारू पियत ही? तू जमीन नहीं लिखवाए ले है? कहाँ जमीन लिखाई के का कहत है? तोका के कहत है हम दारू पियत है? हम ऐसे सुने हैं का, अब गाना में पता न लागे हमका। हमहू सुने जमीन लिखाए ले है, काहे लिखाया है? अरे यार, जब हम ना लिखाए कहत है तो लिखाए या तो झूठ बोलबे हमसे? ना लिखाए, बड़ा है, मान ला कुछ करबे करब गलत पलत, तो छोड़, तू करबे दारू पीबे? हाँ, पियब। जब तू लिखा पीबे तब ऐसे मारा तू। हम छाँट देब, हम जाने रे, हाँ। हाँ, कुछ न कह पाऊंगे। हम भाई तो कहीं नीचे से ऊपर तक छाँटब। तो हम वो छाँटब। मारा, तू हमको बड़ा हो, हम छोट हो, हमको मरबे? हाँ। मारा। गलत काम करत मारा भैया। तू गलत करता है दारू जौन पियत है, हम तो ना पियत है दारू। तू जमीन लिखावत है काहे फिर? जमीन ना लिखावत है यार। पूछे हमारे नाम, हमारे नाम लहक को नहीं। इतना मोट हुआ कमाई ना, ना रुपये में पेड़न तोड़त है। तो फिर काहे लिखावे गया तू? ना लिखाए है यार अबे। के कहत रहन लिखाए बाटे? कौन सार कहत रहन तू बताओ हमका पहले। काहे बताई? तो ना बताओबे तो तू दरुइये पीबे तू कहेगा? तो के बताइस दारू पीत हम? हमका तो सुरेंद्र वो बताइस सार। हैं? हाँ। तो हम सुरेंद्र बताएं तू जमीन लिखाए यार। तो यार हम ना लिखाए है ना, तू पियत होबे गाँव में रह के। हमहू ना पीत। तो पैसो तो कहाँ से खर्चा हो जात? पैसो हमका का पता कहाँ से खर्चा हो जात? पैसो तू ही मांगत है सबसे ज्यादा हमसे। मांगत है। चला ठीक है, अपन काम करा। करत ही। पहले चला उनसे मिल के आई तो बताई। हाँ, चलते हैं मिले, लेकिन आज के बाद अगर पीतो है तबो जिन पिया दारू, ठीक है ना? बहुत मारब तोका। ठीक है। हाँ। गद्दारी करबे हमसे रे? काहे गद्दारी करे यार? तोका हम दुकाने पे लियाए जाके खवाए चाय समोसा, तू हमसे गद्दारी करबे? कौन गद्दारी करे, बताओ, बताओ। और हमरे गर्लफ्रेंड का तो चाट समोसा खवावत है। के कहा ना, दो कप खवाए, बताओ तो। के कहा था हम? चल ते मुँह बता दे पूरा गाँव में कि रामकली जौन भैंस चोराई बेचे रहा है। तू तो रहे हो मैं। का हम रहे हैं? तू ना रहे? तोहरे प्लान रहन है। के? तू जाते सब होत लिया तो तू गया, हाँ? का हम लिया गए रहे? तू प्लान बनाए रहा। अच्छा भैया, बहुत दोस्ती निभावता तू। दोस्ती तू निभावता, हमें साथ ऐसे करता, गद्दारी करता है हमें साथ। के कहा था तोसे? के कहा था? ये तू बताओ, काहे हमें साथ इस तरह करता है, तू बताओ। ये सब हम ना करे हैं। हाँ, बता देना करता है। देखा, देख लेब तोका हम। का देख लेबे? मैं बताऊँ। का कर लेबे, हाँ? का बते? का बते? नहीं, का बते? का बते? ज्यादा ते, ज्यादा ते। अरे, क्या? तुमने गर्लफ्रेंड क्या कर दिया इसे? हैं? रुक पहले, रुक, रुक। हमरे गर्लफ्रेंड के सोना बाबू कहबे। अरे, के कहत रहन तोसी? के कही ना, उन्हें सुरेंद्र कहत रहन। सुरेंद्र कहत रहन, हम कुछ ना कहे। अरे, तू बहुत आगे है तू। हमका लागे झगड़ा लगावत, हम सही में कुछ ना कहे। अरे, तू बतावत है, झगड़ा लगवावत है। अरे यार, विश्वास करा हमारे ऊपर। सही सही कहत है, झूठ कहत है? सही कहत है। वो यार झगड़ा लगवावत हम का अपने दोनों के बीच में? और का? बतावा ले, हम तो इतना मार दिन कतो लाग तो ना? अरे बहुत लाग यार, एकदम लाल हो गया पाछे। अब ऐसे तू कामे करे हमें साथे। चला पहले उसी मिला जाए यार। चला तो। का अनुपम भाई? अरे, रुका। का भैया? खूब उल्टा सीधा हमरे भाई के बारे में बता रहे ना तू। अरे सुनबे तो का उल्टा सीधा बताए रे का? उ दारू ना पियत कहत रहन। अच्छा, ई बताओ, सुनबे हमार बतिया? हम सुनब ना। दारू भाई बताओ। पकड़, पकड़, का रे? उल्टा सीधा का बतावत है? अरे यार, सुनबे हमार बतिया, केउ दारू पियत बताए? ना पियत भाई, बताइस है। और तू हमका, हमरे बारे में ओसी का बताए रहे? हम दिल्ली, चंडीगढ़ में प्लाट खरीदे। तोका का? हाँ? तो हमरे दोस्त में झगड़ा लगवावा चाहत हो? कौन झगड़ा लगवावत रहे, बतावा? बतावा, कहत है हमरे गर्लफ्रेंड के हमें घुमावत है। ई गाँव पिछौली है, ई गाँव पिछौली के घुमाए, तोसी बताए? बताए ना, घुमावत रहे। पिछौली है। अरे पहले गाँव पिछौली है, सही है। हला यार, दुनो में झगड़ा लगवा दी थी। चला एकरे घरे पहले तो, चला एक, आवा। चला। चला।